सावधान, ठाकुर मान सिंह पधार रहे हैं। दरबारी, एक कुर्सी लेके आओ और मेरी ठकुराइन को बुला के ले आओ। और ठकुराइन, केस चेहरा तो मुरझान है? का बताई, रतिया में हम सोई गए हैं, पता ना के हमार हरवा चोराए ले गया। सावधान, ठाकुर मान सिंह पधार रहे हैं। और दरबारियों, रात का क्या समाचार है? ठीक है सरकार। प्रजाजन खुशहाल है। ठीक है, कोई बात नहीं, किसी को किसी बात की कोई दिक्कत तो नहीं है? नहीं सरकार। और रहने भी नहीं चाहिए, ठीक है? ठीक। दरबारी, एक कुर्सी लेके आओ और मेरी ठकुराइन को बुला के ले आओ। ठीक। कुछ जरूरी बातें करना है उनसे। और ठकुराइन, केस चेहरा तो मुरझान है? का बताई, रतिया में हम सोई गए हैं, पता ना के हमार हरवा चोराए ले गया। रतिया में ले गयो? कल तक तो रहा ठीक ठाक ना? हाँ। तो ठीक है, तोका दूसर हार बनवा दीन जाए। हमका दूसर ना चाही। उहे चाही? उहे चाही, हमार फेवरेट रहा एकदम। ठीक है। दरबारी, दरबारी, कहाँ सोइ गए बे? साले, अबे सुन लाग हुआ। हाँ ठाकुर साहब। ई बताओ दरबारी, तोरे जान पहचान में कौनो वहाँ नाव खोले वाले? हाँ, एक पतंगवा है। तो जा बुला ला ओका। ठीक है। अगर हेर के ले और रानी के हमरे हार मिल जाए चाही, और रानी के जब तक हार मिले ना, तब तक उनका चेहरा खिलखिलाए ना, समझे? ठीक है। और उनका मुरझावा देख ना सकित। ठीक है। ढूंढ के ले आओ ओका। ठीक है। बाबा जयराम जी। जिया बचवा, जिया। कहत ही बाबा। हाँ भैया। बहुत परेशान ही हम। उ सकलिए से लागत है। हाँ। तो? तई देखते हम जौने जौने काम में हाथ लगाते ही हथवा में ऐसे जैसे कोनो पछुआ खींच लेता है। हाथ देखे के है? हाँ, देख लेता, हमरे कुछ बान बून तो ना दे हैं। 21 रुपये दे। हैं? 21 रुपये। अरे बाबा, देब भाई, लास्ट में लाई ले, पहले दक्षिणा रखा। अरे यार। देखे ना। रुका, रुका। दाहिना हाथ दे। बाबा, दाहिना हथवा कौन आम? तई कम समझ पावत ही, तई आपे बताई देते हैं। उल्टा पैदा भरा का? अरे बाबा, अब नहीं समझ पावत ही, हिस तो तोहरे लगे आए हैं जानकारी। अच्छा, अच्छा, सब बात छोड़, ते बताओ कौने हाथे से धोवत ही? धोई थी, धोई थी क्या हाथे से? तो एक साइड में रखी, हाथ लाओ। बच्चा, तोहार कुछ समझ में ना आवत है राह माया। कुछ इहो मैटर है। अच्छा बाबा। लेकिन एक चीज जान ला। हाँ। सफलता बा। हाँ। लेकिन तनिक देर से है। एकरे खातिर तोका मेहनत करे के पड़े। बाबा, जितना कहबे हम तरे से ऊपर तक करब। लेकिन यह चीज जान ला, देखे वाले तोका देख के जलबो करत हन। हाँ बाबा, वही तू हमार पॉइंट पकड़ ल्या। लेकिन तू उनके ऊपर इतनो न भरोसा करे। हाँ। एक दिन तो वो अपने मुकाम से तोका सलामी ठुकिए, तोरे मुकाम से। हाँ, हाँ, तो ठीक है बाबा। ठीक है बच्चा, जौन सब सही है, हमरे कहे से चला बस। ठीक है बाबा, हमका आशीर्वादवा दे दे। मुड़ी हिलवा। जा। बाबा प्रणाम। जिया बेटवा, जिया, बैठा। बाबा। हाँ बच्चा। ठाकुर साहब बुलाए हैं। अच्छा ठाकुर? हाँ, हाँ। कितना खातिर? ठकुराइन के हार हेराइ गया है। ठकुराइन? हाँ। हाँ भाई, राजा महाराजा हैं। के चोराए उनके यार? पता नहीं, रात में केउ लइ चला गा। काहे? अब पता नहीं काहे का, बाबा बुलाए नहीं तोका। ठकुरो यार जमींदार इंसान है, उनका इतना हार एक सोचे के चाहिए यार, इतना बांट दे के चाहिए। अब ठकुराइन के रहन, उनके टेंशन होइ गया है। अच्छा, उ हार मिले के चाहिए। हाँ, हाँ, उ हार मिले के चाहिए, चाहे जौने कीमत मिले के चाहिए। हाँ, वो फेवरेट रहा होई ना। बुलाए ठाकुर साहब, चला। चले के पड़े। हाँ, हाँ। कुछ हमहू के मिले? हाँ, मिले, आधा हिस्सा दे दिए जायदाद में अपने। आधा देंगे? हाँ, आधा देंगे, मिल जाए के चाहिए। मिले, मिले, बिल्कुल। हाँ, हाँ, मिल जाए के चाहिए। चली? चला। हाँ, चला। तनिक रुका रहा, गठिया से कमजोर है, तनिक हथवा पकड़ा। चला। चला। अच्छे से लगाओ। ठाकुर साहेब। खुश रहा। आ गया पतिंगा? हाँ, हाँ, पतिंगा गया, आ गए, आ गए। का हो पतिंगा? ठीक है ठाकुर साहब। पहले जौन जौन कुछ बतावत रहे, सब कुछ सही सही तू विचारत रहा। अब का झूठ बोली? अब की हमरे ठकुराइन के नौलखा बहुत कीमती हार गायब होइ गया है, और जबकि उनके फेवरेट कलर रहा, इनका दूसर हार देवइया रहे, मगर वही जिद करे कि वही लेब, यह बिना तोका हम बुलाए ही। लेकिन तू तो यार ठाकुर, तोका इतना तो गरीबन में दान दे दे के चाहिए। हम दे सकी, सब कुछ कइ सकी थी, मगर फर्क ये है कि हमें ठकुराइन के फेवरेट कलर आ, ओका जिद करे कि लेब तो हम वही हार लेबे हम। अच्छा। दूसर ना चाहिए। जिद करी हैं। जिद है उनका, और यही बिना वो मुरझानी है। हार अगर ना मिले तो पता नहीं का का होइ सकत उनका। अच्छा, मिले, मिले, काहे ना मिले, मिले। तो मिले तो ठीक है, एक जोटा तू विचारा और बतावा हार के लेहे बा, ओका हाजिर करा हमरे सामने। हारे खातिर हमका करे के पड़े अलख निरंजन। तो करा, मंजूर बा ई चीज। ओकरे खातिर हमका लागे 24 घंटा। 24 घंटा में तोका 48 घंटा समय दीन हम। हाँ। मगर हार मिले चाहिए, अगर हार ना मिले तो यो जान ला, खैर ना, ना, गोली तुरंत शूट करब तोका हम। कहता ठाकुर साहब तो वही गोली मार दी। नहीं, रहा द्या, पहले एक मौका दीन हम 24 से 48 घंटा का। बात सुनो ठाकुर साहब, इन सबको गोलियां मारा बिना तेज है कि केहू आया ओकर बैठे कुछ कुर्सी लगी। का बे, इब्राहिम, ले जा कुर्सी। बैठा बाबा। बैठ गए बच्चा। बाबा जी। हाँ बच्चा। तू तो बैठ गया, हमार व्यवस्था कब करबे? तू हट, साले यार, तो व्यवस्था कर यार। तो करी अलख निरंजन। हाँ, बिल्कुल। एका अलख निरंजन करब, तोका हम मौका दे रहे 12 से 24 घंटा, 24, 48, जब तक हार मिले ना, तब तक तोका जाए के ना है यहाँ से। कतो इन्हन दुन्नो चोर ना चुराए। जहाँ जेकर का नाम निकल आ जाए, बता दे, गोली शूट करा दे साले इनका, दरबार से निकाल दे, बाहर चला दे ये सब। हमका तो एक ऊपर शक लागत किया है। तो ठीक है, तू विचार के बताया ना, शक नहीं, सही निकले चाहिए। अगर ना निकला तो तोहका शूट करब हम। अच्छा ठाकुर साहेब, अब सूर अस्त होइ गया है, हमारे जाप करे के टाइम होत गया है, हमका कौनो स्थान द्या। चला ठीक है, चला दरबार के बाहर, तोका ही बरामदा में हम जगह देत ही। हाँ। रहे क्या, वही विश्राम करा और सारी रात लौटे अलख निरंजन अलख करब। निरंजन करे, ओकरे बाद हार पता लगाए दिहा। चलो ठीक है, तई पानी में गवा। अरे चला हो, सब पानी वानी पता मिले हो। यस तो हमका बहुत ज्यादा अब्बो ना करत। वैसे तनिक गुरु जी सिखाए रहन, तो वैसे तनिक हमहू देख के हाथ चल ले। यस तो हमका अजीब फंसान ठाकुर साहेब। गजब का, अगर हम फंस गए, तो हमका मार देइहैं गोली। ओका एक साथ चलो है, बहुत हट्टा कट्टा, तो हमका उठाए फेंक दे। चलते ये तनिक जाप कैली। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। ठाकुर साहेब किहाँ पतिंगवा आए है, हमका लागत हमार नाम आ जाए। चोरी हमहिन करे ही ठकुराइन का हरवा। हर रात में सोम न देखत रहब, इधर जरक नाती बताई देता का होई, आज हम देखत रहब। सोव सुख निदिया, निदिया बेचारी, सोव सुख निदिया, हमर निदिया बेचारी। आज अच्छे सोई ले, ना सबेरे ठाकुर साहेब हमका जपेन देइहैं। बिचारे उचारे कुछ होबे नाहीं करत, ओहम ले ली नहीं, हम बहुत बड़ा ठेका ठकुराइन का हार हेरे क्या। चला सोई ली, सबेरे जौन होई सब देखा के। हमरे नानो बिचारा पैदा गई नाती, लागत है पकड़ाई जब जाते हुए अंगनवा में फेंक दे। सोए के उठ गए, सबेर होइ गए, चली अब झाड़ू उड़ू लगाई, नहीं अबे मेरे ठाकुर साहब उठ जाएंगे। अरे या हमार हरवा केउ फेंक दिहे बा। हे या मिल गया हमार हरवा हमका। चलते अब ठाकुर साहब से बतावे। ठाकुर साहब। हाँ? बहुत खुशी की बात यह है। का भवा? सबेरे उठे सोए के अंगना में झाड़ू लगात रहे, हार हुई अंगना में मिल गए। ये तो पतिंगुआ करामात होए। हाँ, सही कहा। चला ठीक है, पतिंगा से मिला था ही हम। मिला। ओकर बात सच निकले, कोई इनाम दीन जाए। हाँ, ठीक है। सोव सुख नदिया हमर नदिया बेचारी, सोवा सुख निदिया हमर निदिया बेचारी। अरे ए पतिंगा! सोवा सुख निदिया। पतिंगवा! हाँ, अरे बंद कर मन। मान तो जाओ तो जाप को बंद करा। हाँ। हार मिल गवा। मिल गया? रानी के हार बरे आज अगने में गिरावा रहा है। हाँ। बहुत बड़ा पहुँचा है यार तू। अरे हम पतिंगा ही। अरे हम जान लीन। हाँ। अब मिल गया है, ठीक है, कोनो बात नहीं है। अब आधा राजपाट हमारा है। बिल्कुल, एक तरफ तू रहा, एक तरफ हम रहबे। यह तरफ हम रहा, वह तरफ तू रहा। हाँ, ठीक है, अब यही रहा तोका जौन कुछ हेराए, हाँ, पूरे गाँव के, हमरे घरे के, सब कुछ तोका विचारे के पड़े। बिल्कुल। अब विचारे। कौनो आपत्ति आए, वो देखे के पड़े। पतिंगा, हाँ। चला तोका हम आधा राजपाट खेत बारी है गया, रियासत दिखा देते ही कहाँ से कहाँ तक हमारा है। चलिए। आधा बाँट ले, चला। रुको ना। चला ठाकुर साहब। पतिंगा। हाँ ठाकुर साहब। सारी रियायत हमारी है, यहाँ देख लिया। अच्छा, वो अपने यहाँ को वो अपने यहाँ सब दिखाता है। हाँ। तोका जौनी तरफ खुशी हो, तू ले लिया। ओकर बाद एक तरफ तू ले लिया, एक तरफ हम लोटा यही राज करा तू रखे। हम यह गेहूं वाला लेब। तो ले लिया गेहूं वाला, जौने तू खुश हुआ। और वो मटरियो वाला लेब। सब देख तैयार है तो काम, खुश है तोसे। चला ठीक है। ठीक है। चलते चला। नमस्ते भैया रे, नमस्ते। भैया, अरे सब इतना पूरा अपन सब टीम है यहाँ वीडियो बनावे वाला भैया, कॉमेडी वीडियो जो बना रहे हम लोग, और शूट करके अबहिन की फुर्सत मिला है भैया, आप लोग देखें और जौन है खूब मन लगाए के देखें भैया, आप सब। बहुत मेहनत कीन जाता है। लाइक सब्सक्राइब भैया बढ़ावे, ताकि हम लोग आपका अच्छी से अच्छी वीडियो दे सकी, आपका मनोरंजन दे सकी भैया। धन्यवाद। जब हियाँ तक आइन गया है भैया, तो अमित कॉमेडी शो चैनल देखा और सपोर्ट करा, लाइक सब्सक्राइब शेयर इतना कइ देना कि हम सबे अच्छी से अच्छी कॉमेडी बनावे पे मजबूर हुई जाई। और जौन भी गलती बा होए, अपन छोट भाई समझ के जरूर बताइए।